कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में लेके चला रे बटोहिया। अच्छा, गाई लेबू तू, फुरियावा कहत बाटियो, हाँ? अरे बड़की अम्मा, हम गाई लेबै। अच्छा तो ठीक बाटे, चलो शुरू करित बाटे, पीछे फुरियाओ, देखी थे ना। आपन गलिया सजावाए कवन बाबा, आपन गलिया सजावाए कवन बाबा, आइ गइले दुल्हा दामाद ए हो लाला। चल, अब गाओ त, सुनाओ अम्मा तनी तो तन फुरियाओ। अगर एको टुकड़ी भूलियो ना, तो मार मार के गलवा लाल कर देब तोहार हम। आपन गलिया सजावाए कवन बाबा, आपन गलिया सजावाए कवन बाबा, आइ गइले दुल्हा दामाद ए हो लाला। अरे ललिया, तै तो हमहू से नीक गावत है रे, तोका शादी ब्याहे में लइके जाए लायक है गवावे। पाए लगी बड़की जिज्जी, का करत बाटियो? अरे दखिनहा, आओ, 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 बैठो बहिनी, बड़ी दिन बाद आयो। कैसे आई गई बहिनी, कोनो काम वाम रहा? पाए लागी काकी, गोड़ छू के प्रणाम करित बाटे। खुश रहो बिटिया, खुश रहो, बड़ी के होइ जाओ। तो और दखिनहा, तबियत पानी कैसन बाटे? मने घर में सब ठीक ठाक है? कैसे चलो, कोनो काम वाम रहा? हाँ, और हाल चाल सब ठीक है? और वे ठीक रहत हैं? अरे दीदी, घर परिवार में सब ठीक ठाक है। अब अपने मन के तो हम का बताई, अब तुमसे कुछ कहा ठीक नहीं बनत है। हाँ, और कोनो काम वाम नहीं रहा, हम कहीं चली दीदी से भेटाए आई, बड़ा दिन होइ गए बाटे मिलन नहीं हम। अरे का हुआ उनका, का बताई, का है, कोनो दिक्कत परेशानी चलत है हो बहिनी? हाँ, अरे कोनो दिक्कत परेशानी हो तो हमसे बताओ, कोनो उपाय हो तो हम बताई ओकर। अरे अब दीदी, हम तुमसे का बताई, खाली खाल खानवा खाए भर का खत्ती घरा आवत है, वो आवत है फोनवा पे लगा रहा था इसे। हम तीन तीन चार चार मेहरारू से देखे उन्हें बतवात, हम वीडियो कॉल देखी तो बतवात, हमरे लगा तो वैसे वो उठते नहीं, हमें ऐसे बराए गए, हम ऐसे का हुए, कुछ होबे नहीं करी उनके, हमें तो छुअत तक नहीं है। हम बताओ कैसे आपन हम काटी थे, हम ही जानी थे रहती। अरे रमवा हो, यही मेर निकर गई हैं बस। हम तो जाने नहीं रहन भैया के कि ये मेर निकरी है। निहायत का बतावे। अरे दीदी, हम का बताई, वही 4-5 रोज पहले हम गए रहन बाजारे, देखेन बाटे, एक ठो मेहरारू कहिया पीछे बैठा है, मोटरसाइकिल पर लेके जात रहे, बुलावा के ना, लेकिन सुने ना आई। हम बाजारे से हम पैदल चले आए बाटे। अरे बहिनी, परेशान ना हो, कुल ठीक होई, हम बताई दिन ओहू के उपाय, ओकरे लिए चिंता ना करो, सब सही हो जाई। ऐसे दीदी, हम दिन दिन रतिया रतिया ऐसे अगोरा करत है कि अब आई हैं, अब आई हैं, अब आई हैं। रतिया 12 12, 1 1 बज जात है, लेकिन तो औते नहीं। और आवत है तो तनिका भर आई हैं, तुरंते बगलिया लेटी हैं, तुरंते खर्राटा लिए लागत है। इहो नहीं सोचते कि बगलिया औरो के बाटे, वनहु पे ध्यान दे। ओकरे लिए तू परेशान ना हो, ओकर जुगाड़ हम बाद में बताई, का करे के बाटे तुम्हें एकांत में, ठीक बाटे। और बताओ, अम्मा अम्मा से बतवान नहीं, नैहरवा सब तबियत पानी कैसन बाटे उनके लोग कहिया? अम्मा अम्मा सब ठीक ठाक बाटे, नैहरे मैया सब बढ़िया बाटे। भैया कहिया बियाह तय होत बाटे, लड़की देख के आइन बाटे, बरछकाई बाटे, बलाइन बाटे, जाए बाटे। अब देखो, लइके जइहें तो जाबे, नहीं तो फिर कहाँ जाए पाइबे। अरे तो बियाहवा कहाँ तय भा, कुछ पता पाई वाई बाटे हो? कहाँ के लड़की हुए, का करत है, कैसन बा, कैसन नाई बा, कुछ जानकारी है? अरे दीदी, तुसे हम का बताई, बतवानन खाली खाली इतने बताए दिन कि हाँ, बियाह तय होत बाटे, बरछकाई बाटे, और एका कुल तो हम पूछिन नहीं पाए इनके नाता, और का हुआ बताइए, हम का पूछा, अब जाए के बाद वहीं पता चलिए, अगर जावे तो भी राय कहिए हम बताई दीदी आपसे। बड़की जिज्जी, निरहू भैया नहीं देखाते, कहूँ गए हैं का? हाँ, दखिनहा, देखत हो, दई एकदम से परेशान करे हैं, पानी वानी बरसत ना गए हैं खेते, देखे धान वान सींचे उचे लायक भय, कैसन भय, कैसन ना, झुरा रान तो नहीं बाटे, ये कुल देखे गए हैं, आओ तो यहीं लौटा है। अच्छा दीदी, ये लड़की से मिली रही, बड़ा दिन हो गया हम लड़की से भेटाने नहीं। आई हो, लड़की से तो मिली नहीं रहे, नमू काफी टाइम हो गया, लड़की से भेटाने नहीं, अइबो नहीं केस, और जानते हो मोट के नाता हम यार बार जाए नहीं पाई, सोई रही थे खाली घर, तो का करे लगे हम जाई, अब जब आवे मिले तबे मिल पाई हम। लड़की काकी गई अपने नैहरे, उनके भतीजे के बियाह पड़ा बाटे, वहीं गए बाटी। अरे बताओ भला हो, बिना बताए चली गई, एको चक्कर कहबो नाहीं केस कि हे सखी हम जाइत बाटे नैहरे, हमरे भतीजे के बियाह पड़ा बाटे। बताई देती जान पर हमरे सब सतवान के चली जावा जाता है। हाँ, कम से कम इतना तो कह सकत रही कि बताई दी, हमरे सबन के याद में तड़पा तो ना जाता कि अब आई मिले, अब आई मिले। सही कहत बाटी दखिनहा तू, उन्हें बताई जाकर हम ओकर वैसे चुप्पी मेहरारू हम देखे नाई, जान पाई है। मीठ मीठ तुमसे बतुआए बतुआए तुम्हारी असमेर काट ली कि तू जान नाई पाइबू। अंदर अंदर तुम्हें समझ लो कि एकदम से ना खाए डाई हो। तुम्हें लागी तोहर कितनी बड़ी हित बाटे। सही कहा थे दीदी, हम बहुत पहले तुमसे कुल बतिया कहबे रहन, लेकिन तो हम कहन कहूँ तुम्हें बुरा ना लागे। बुरा का? अब की आवा उनके दूध के दूध, पानी के पानी कह दियो, पूरा फैसला कह दियो। देखो भाई, ई मेर काम नाई चली। अगर जो कहूँ जात हो आवत हो तो बताए जाओ, तो ना जाओ तो बताए दियो, इहो चीज। सही कहा दीदी, अपने से कहूँ आवा जावा जाता है तो कुछ लेके आवा जाता है, तुरंते बुलावा जाता है कि हे ललकी हुई, वहू का बुला लियो, वो बाटी। लेकिन ये हमारे सब बारे में कुछ सोचबे नहीं की, जानी कि इनहू साथ में चली हैं। सही कहा बाटे, ना चुप में भाग गई हैं भाई। ठीक बाटे, आ जाए जबकि बताई दिया जाता भाई, अगर जो ऐसा रहेगा तो ठीक है, आ जाए, अपन अपन सब देखो। तो भैया, बाबू, बहनी, अगर जो वीडियो पसंद आए हो तो चैनल का सब्सक्राइब और बेल आइकन का प्रेस कर दियो, ताकि अगला कोनो वीडियो हम डाली मौज के लिए तो आप सबके लिए पहुंचे और आप देख सको। तो फटाफट चैनल का सब्सक्राइब कर दियो। मिलते हैं अगले वीडियो में।